गया है तुम। यार, 2025 लगे वाला है। हाँ यार, लागे वाला बा। ज्यादा दिन रहू ना गया है। यार, नया सालो इहो लागे, पैसो ना है यार, साला दिमाग कुछ काम नहीं करता है यार। पैसा तो ना है यार, उहे पैसे खातिर तो देखत है, हियाँ आई बैठे अब जान ला, घरे मेहररुओ वार कहती है, नया साल आवत है, और कपड़ा उपड़ा चाही, उ चाही यार। करे ना, वो सोचती है कुछ गिफ्ट उफ्ट मांग ले। हाँ यार। कपड़ा खरीदे के पड़े, गिफ्ट साला में कुछ दिमाग काम नहीं करता है यार, साला का करी, का ना यार। केकर तलबवा है यार? यार, तलबवा यहीं गाँव के हो यार, क्यों का? मछरी होतिन तो ये मार के बेच लीन जात। हाँ यार, होतिन तो ये मार के बेच लीन, ये साला खर्चा चलाई होत, नया साल पे पार्टी हो जात है साला ना। और का? तो कैसे होए, बतावा फिर। अब का बताई यार, कुछ यार सूरज यार, ओ हरिचंद यार, कुछ समझ में नहीं आवत है यार, का करी यार। अब नया सालो आ गया है यार। अब मान ले मेहरारू कहतो बा, हम लड़कियों कहेंगे फिर यार। कहबे करिहे, और उन्हन के कौनो टेंशन है ना, ललुआ कलुआ हरे का। बियाह शादी उन्हन के भवई ना है ना। उन्हन के बियाह हुआ, भा होत, पता होत। हाँ। इनका सब का हुआ है? यहाँ पर ठीक है, हरिचंद यार, देखा, कौनो व्यवस्था किया जाबे करे यार। भाई, नया साल आता है भाई, हरदम थोड़ी आई। रवि भैंसो बेचत है का अपन? हाँ यार, सुने तो भैंसो बेचत है यार रवि। उन्हें संपर्क बनावा जाए क्या कुछ? वो बिया ये सोचा बेचें। चली गाहक हेरी, कह दिया यार रवि भाई, गाहक हम सब हेर दे भाई, कुछ हमहू सब दे दे नया साल पे। और का, 2-2 हजार दे दिए तब काम। ए, इतना देने बहुत है यार पार्टी में, आ जानता है, इतना बहुत है, 2 हजार देने बहुत है। चला ठीक है, चला रवि से बात करा जाए तब। चला, काम करा। चला, गाहक का हेर लीन जाए भाई। जाना हरिचंद, हाँ भाई। आवा चला जाए, चला ललऊ कलऊ क हेरा जाए कतो। हाँ। उन्हें कहा जाए, उन्हें कुछ व्यवस्था बनाई है। हाँ। हाँ? उन्हन बनाए लेइहैं ना, उन्हन कहाँ कलाकार। हाँ, चला आओ, चला जाए फिर। हेरे पर बनाए लेइहैं। चला यार, उन्हों मान ले करिहैं, अपनो सब कुछ व्यवस्था करे हो यार ना। और का? तो हो जाए दोनों जन सब मतलब मिलाए के। हाँ। हाँ यार, नहीं जानता पार्टी ना हो पाए अब की यार। जाने हरिचंद, चला ललऊ कलऊ का हेरा जाए यार। चला ओकरे घर चले देखी तब। मिल जाए तबे काम होए यार। ओकरे घर के लगे कुकुर एक ठो बा। अरे चला मान ले गोदी उदी ले है ना तो कौन उमें ना कुकुर ज्यादा डर लागत हमका। चला कुकुर उकुर ना कटी हैं। ललुआ कलुआ के ऊपर पूरा गाँव वाले विश्वास करत हैं। हाँ यार, सब ओकर विश्वास करत है ना, उन्होंने दोनों मिला का। उहे मानू लेइहैं। हाँ, ये बात तो है, सब मानत उनकर बतिया। चला देखी, मिल जाए तो ठीक है, यहाँ काम हो गया अपन सबका। चलो ठीक है। आओ देख। हरिचंद। हाँ प्रेम। चला यार, घर यही अट्टा है। ए ललुआ! अबे कलुआ कहाँ है? अरे आना साहब बोलते ही ना यहाँ यार। घर में खाना खाता है, काहे ना? लागत है अंदरवा घुसा हुई है। का खाना खाइए, कोनो चीज करते ना है, सारा दिन घर में बैठा रहेंगे, निकल बे। आई तो करता है यार, क्या बे? का बे, बिगड़ा सवेरे सवेरे चल रहा था। का यार? ना यहाँ ना। हाँ यार, अंदरवा हल्ला मचावत है। हाँ यार, तू सब सवेरे सवेरे का इतना तेज यार, ललो को हल्लो मचावत, तू सब बोलावत है यार। हाँ, बिना सोए चला अरे यार, अरे कुछ काम करत रहे यार। ए, तुका न जाने चाहे इतना तेज से बोला दे, तुका सुनो ही चाहिए ने। ए, तुका से कौन विपद पड़ी गई? कहा था यार, ललो कलो? विपद पड़ी बा। 2025 लागे वाला है, नया साल लागे वाला है, कुछ यार व्यवस्था करते हैं यार। यार, तू सबे बड़ा बड़ा आदमी यहाँ, तू सबे करबा व्यवस्था, हम से अरे यार, जब व्यवस्था मेरे सब पास हो तो लगे आई मांगे यार। हम कहीं दिमाग दौड़ाए के थक गए, हम जान गए एक दूजे मिलक बताई सकत व्यवस्था कर। अब तो यार सब क्या नाम आ यहाँ खाली कहता ही ना, गाँव में सब जाने तो का सब यार ज्यादा। नाम आ जाए, मतलब, देखा यार, कर ले व्यवस्था यार, 2025। 4-10 दिन बचा है, कर लेबे व्यवस्था, ठीक है, कौनो व्यवस्था बनावा, चला गाँव। कितना खर्चा लग गया? अरे ज्यादा ना, 4-5 हजार मिल जाए तब हो जाए यार काम। तो जा फिर चंदा लगावा, हो जाए जुगाड़। तो चला ठीक है, तू सब अगुआ चलबे, पीछे हम रहब, हम सब। कितना चंदा लगवइहे यार ये? अरे यार, चंदा नया साल आवत तो पार्टी करबे। कितना करबा फिर? चंदा लगा के पार्टी करबे? पास रखे गाड़ के का? कौनो चूतिए बनवा गाँव वाले के। अरे, तोहरे के ना चूतिए बनावे वाले रहा, तब तो हमारे संग नाम खराब हो जाए। ना तो वहाँ दुर्गा पूजा बा, हाँ। ना तो कौनो जयंती है। देखा यार, ललो का, तू सब चाय हो जाए सब यार। यार, चाय ले तो का चूतिया बनाए दे? हाँ? चल, हम सब पीछे रहा, सब सपोर्ट करब यार हम। तीर्थ यात्रा पे गए। अच्छा। और का? हमार एक के बात कहना है या भाई, तो चंदा चला गाँव लगाए दे, जवन मिले, वही में सब जने लाई ले। और का? वही हो जाए ईमानदारी पार्टी। जिया प्रेमचंद। चला ठीक है, चला चंदे लगा दे फिर। वो हराम का समस्या खाए जी, चला लगा दे। तो सुबह। तू सब यार। हराम का का खाई, चला जैसे चला फिर। तोरे भरोसे ही। चले फिर। हाँ, चला। चला चंदा यार, सब फ्री खाए वाले कैसे? हाँ। आवा देखी, दो चार जने के मांगा जाए चंदा उंदा। मिल जाए तो। के आए हो घर में? हम ही। तू आहा? तार मम्मी पापा कहाँ गए यार? चाचा, हमार मम्मी पापा नहीं है। तार मम्मी पापा नहीं है? यार, अब एक काम करा तू यार, पेन कापी रखे, हाँ? कौन लेबा? अरे, कौन लेब यार, जौने में सियाही ज्यादा हो, वही पेन लइ आवा। हमारे पास सब सादा पन्ना हो भैया, सादा पन्ना हो, लिखा ना हो, उहे वाला किताब ले आवा। लेके आओ जल्दी। ले आवा। भैया, इनके मम्मी पापा होते तो कुछ व्यवस्था होबो करत। हाँ यार। तो 100-50 मिल जात। मिल जात, हाँ, 100-50। पहले ही घर खाली हो गया। का छोटू, चीन्हत आज ना हमका सबके? हाँ। चीन्हत है? चीन्हत है, हाँ। बगल के है। चला ठीक है यार, मम्मी पापा बताए दे, चंदा ले आ रहे ललऊ कलऊ। ठीक। ना, नया साल के। चलो ठीक है। नया साल पार्टी होए। हाँ। ठीक, ठीक। चलो, बुलाया जरूर। हाँ, आया, आया। हाँ यार, बोलउबे भैया तोका। का भैया, के है? अरे, घर से निकला। बुलावा यार प्रेमचंद। बुलावा यार। अरे भौजी। भौजी। का हो भौजी? आवा। पहले चली आवा, शर्मा जिन। बहुत सही, बहुत सही। के आज सबेरे सबेरे चिल्लाइ ले आगे, तोहे सब कौनो काम रहत ना, देखत है बर्तन धोत है, बर्तन धोन तू से खइले डाह करत। जब तोहरे दुआरे आई चोकटते रहत है। का करी? चाय, चाय, मिर्ची, ये सब। बतावा, सुनी। छनछनात काहे बिना? तो कौनो काम है बता, के थोड़ा बोलाया है? बहुत जरूरी काम है। कौन? 2024 जाए वाला बा। तो का करी, पकड़ ले? पकड़ा जिन तू। हाँ। 2025 आवे वाला बा। का? ओका पकड़ ले। तू हमका यह बताओ कि ओका हम पकड़ी, पकड़े वाली चीज है? देख ले। यार, मोर बुद्धि है ना? पढ़ी लिखी होती तो गाँव में मेहरारू जनबो करते। जान लेती हैं यार। हमहू तब जान। नया साल। इनकर ना बताए पावा त खड़ा हाँ, बताओ, बतावा। ना। है, इतनी बड़ी यार। हो गयो, तोका नया साल पता ही ना। हमें नहीं पता, हम तो आज पहली बार सुनत है। हे भगवान, कैसे बियाह हो गया इनकर? कैसा है? कैसे, कैसे होत है, अब कैसे? सुन ले, अब सुन ले, अब नया साल होत है, 1 तारीख जोन होत है, जनवरी जोन आवा। अच्छा, तो चंदा ही? देखा भौजी, इमेज ना खराब करा। पाँच गाँव से काट के लिया, यही लास्ट घर तोहार बचा, ओकरे आगे अब जाब। देखत है सब देहे यहाँ, देखत है सब। देखत है मखंडुआ दे, सब दे दे, खंडुआ दे, मखंडुआ दे, मगर हम ना देबै, हमरे पास पैसा ना आई ना। अरे भैया जौन कमात हन का करत? अरे तो भैया कमात हन का करी, चली उड़ाई का तोहका सेक दई के? अरे गाँव के नाम होए, तोहरो नाम होए, फलाने का औरत हम जानी तो इतना हम जानत ही जौन तू सब पार्टी करबा, लई जाए के इनका सेक दे, सब बैठ के दरे चलाई उड़ाई खाई पियाई, खूब पिया था ना? यार तोहरे सब चक्कर में हमरो सब नाम खराब होता है। हाँ, दारू ना पिए जाता है। देखा, उनमें और कथा पार्टी कहा थे? पार्टी के मतलब लिया के मुर्गा उर्गा खाए के पियावा जाए ही, तलौना देखत यहाँ हुई आऊ। दो पीस तू खाओ। बुलवाई दे, डीजे लाइट वाइट लगवाई। बाजे। बाजे। थोड़ा मजा आए। गाँव वाले इकट्ठा। अरे रत के नीक काम करे होता, बियाह हुआ अपन फाने होता, तब कहता ठीक रहा, बियाह कोनो अच्छा है। बियाह में खर्चा हाँ, तू सब कह देवत खर्चा, लेकिन हम देब ना। ना भौजी, कुछ दे में गाँव के नाम होए। तो बड़ी छनछनाही मेहरारू है। हमका पता ही नहीं है। का यार? अरे यार, क्या यार, रसोई लिया गया यार, रसोइया लिया यार, ये हाल है यार। मेन चीज यार, इज्जत ना करती है ना। पहली बात तो तोहे तीनों चार जने के देखा, मुँह उठाए चला आया, कौनो काम तो बा नाही। अरे बगैर काम का ये जाने, अब हम बताई, ये दइहे ना भाई, बहुत रकम मारी भवानी यहाँ, ये दइहे ना पैसा। जा, हम देब ना पैसा। हमका ना लागत है दइहे। यहाँ दुआरे आए बेकार होई गे बा भाई। हाँ? यहाँ दुआरे आए बेकार होई गे बा। दइहे न चलक भाई। चला भाई, चला दूसरे दुआर देखा जाए। और बेइज्जती जिन करावा, हम कहते हैं चला, चला, इनके घर इनकर भाई नाम हम काट देते हैं यहाँ, यहाँ पूरा काट देते हैं नाम भाई। गाँव से बाहर कइ दे। आज से सुने रह के जने आज ही हम जाब। नाम काट दे भाई इनकर पूरा। हाँ, देखा जिन परे बस। चलाओ, चले। हम तो कहते घर बुढ़ा दिन जाए। छनछनाही मेहरारू आए। जाए दे यार। मेहरारू आए बाटे कौनो जिला। का हो भैया? क्या हो? कहाँ बाटा यार? आवा यार। क्या बोलता हूँ ना यहाँ यार, क्यों? का भाई यार, तुसे परेशान करे है यार। कहाँ गए थे तेरे घर वाले? नाहीं है यार। अरे क्यों ना तोरे घर में बे? नाहीं यार, हमरे घर में क्यों ना आया? मूड डिस्टर्ब, बताओ का बात होगा फिर यार? काहे तोर मूड डिस्टर्ब बे? एकर मूड डिस्टर्ब यहाँ बरे बा कि मम्मी पापा दुनो जने परदेस में हैं, यहाँ बरे डिस्टर्ब है, सोचत है। अरे यार, माल छोड़ के चली गई बे यार, मूड डिस्टर्ब है, बताओ कौन काम है? यार। अरे 2024 चला गया, 2025 आ गया। हाँ। तब वही व्यवस्था होता है पार्टी उर्टी के, नया साल के। चंदा। पैसा ना है बे यार। यार समझावा यार, प्रेम। चंदा चाहिए भैया, चंदा चाहिए। सुन बे पहले। हाँ। दो पैग मार लेबे नया साल में ना, सारा गम भूल जाबे। और का? उहे करते बे, तबे पैसवा ही ना है बा। मारत माल छोड़ के चली गई यार, टेंशन मारत बा ये टेंशन गम में भुलाओ एका। लाओ जौन हो रखे हो पैसा भी ना दे ते जौन होते पास 100-150 रुपये ते दे। अब पार्टी एकदम फुल है तोरे लिए। हमरे घरे वाले ना आए हैं यार। कहाँ गए बे तोरे घरे वाले? तब जब से आए तब से घरे वाले ना आए हैं, घरे वाले ना आए हैं। कहाँ गए तोरे घरे वाले? आए ना, सब कमाई गए हैं। अरे उतना जेबो में ले होबे तो 100-50 ना। पैसा ना तोरे पास। सब उड़ाए डालते, बहुत टेंशन है भाई ना तो। ला, कौनो बात ना बे, उड़ाए, जौन उड़ाए ले जाओ। देखत है, आँख कैसे भाई पैसा ना आवे, पिए, पिए एकदम मस्त बाटे। पैसा ना आवे तोरे? लाओ, जा घरे से लाओ। पैसा ना आवे यार, बताओ तो कैसे एक दे देबे यार, हम संझक पहुँचा ये यहाँ का बेते? अरे यार, रोज पिए त टेंशन है भाई, घरे वाले केउ ना है, बनवाए खियाए वाला केउ ना है बाटे। का यार, कहाँ कहाँ लिया का आवत है साला, कतो चंदा को यार, कहाँ कहाँ अपने गाँव में तो घुमाओ तो केहू भौजी ना है, तो केहू माई ना है, तो केहू बापा ना है, 70 घर तो घुमाए दे है। देखा था, वो कहता है, जात जा। दे दे, हम पहुँचा देबे यार। तू सारे होश नहीं। जब हियाँ ना देता, तो हुआँ का पहुँचा देबे तू? खाए के बाद चला जाए। चला आवा, चली यार। यार, पूरा गौना ऐसे अगर तू अंदर उलरा रहबे ना, एक दिन चले के मुस्ताद हो जाबे। जा, घुसा रहा। चला।